अमना, अरे अमना, कहाँ हइस रे? कहूँ देखातो नहीं है। अमना, अरे बाबू, यहाँ बैठे हो, थोड़ा के चल जा बाबू। कहाँ चला जाए? अरे, हमर बिटिया के तबीयत खराब है बाबू। तब का? तोहरे बिटिया के तबीयत खराब है, हम का? अरे जाओ, बाबा के बुलाई ला, थोड़ा देख देई हमर बिटिया के, झाड़ फूँक देई। कौने बाबा का? अरे ओझा बाबा बैठत है ना, बोल देउ कि बाबा, जो पुजारी बुढ़िया ही ना, उनकर बिटिया के तबीयत खराब है लाला, चल जाओ लाला। रहत हैं घुसकावन गउँवा? चल जाओ लाला, तनी सा बिटिया के हमर तबीयत खराब है। घुसकावन गउँवा रहत है ना? हाँ, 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 वहीं रहत हाँ, है। चल लाला, चल। जल्दी जाओ, जल्दी लेके आयो लाला। ठीक है। हाँ, का बताई, बहुत हम परेशान हैं। बाबा। का हुए? दाई की बिटिया के तबीयत खराब है, बुलाए नीचे, देख लो तुम तो। कौन दाई हो? अरे उन्हें जो पूजो जो करत ही। ओ, सड़किया वाली दाई। हाँ, का होइगा? बिटिया के उनके तबीयत खराब है। कितनी बड़ी ही बिटिया रे? 20-25 साल के हुई। जवानी? हाँ, जवान है। हाँ। शादी उदी हुआ है। शादी उदी हुआ है? का होइगा? अरे, तबीयत खराब है। तबीयत खराब है? कहीं नहीं कि ई लागे बुलाए ला। हाँ, तो अबे को इमरजेंसी है भाई। ज्यादा तबीयत खराब है? तब का? हाँ, चलो, चलो, आई तो चलो। कह दियो बाबा आवत हैं, लौंग मंगाइ ली है। लौंग, और कौन सामान? इलायची, धूप, अगरबत्ती, ई सब सामान कह दियो दाई का इकट्ठा करे रही हैं। ठीक है। हाँ, हम आई दे, चलो। हो, हम ले आई ना। हाँ, चलो। आइगा रोजी। और जवान ही है। चलो बुढ़ऊ। अरे दादा रे। ये का हुआ भैया? कहन ना आवत है। का जाके बोले रहो? कहना के अरे वह दाई के बिटिया के तबीयत खराब है, तो देख लियो। तो पूछत रहे कई साल का ही है, कुछ पूछत रहे, तब बताए के जल्दी भाग आने। जाओ देखो, तनी भर आवत है। देखी थे। देखे बताओ भैया। देखी थे, देखी थे। हमार बिटिया के बहुत तबीयत खराब है। आवत हूँ, अबे आवत हूँ। आवत है? हाँ, आवत तो है। अरे, आई गए। का भा माई? अरे बाबा, पाँव लागी। हाँ, राम राम, राम राम। बैठन जाए। का भा? अरे बिटिया के बहुत तबीयत खराब है बाबा। ज्यादा खराब है? अरे बहुत ज्यादा खराब ही। अरे तो तोहरा तो खराब लागत है भाई। अरे हम तो बुढ़ाई गए ना तो तबीयत हमार। हाँ। अब कहाँ ही बिटिया? हे बाबा, ओकर हे। पेटवा पिरात। अब बिटिया के तबीयत खराब ही तो अम्मा निक थोड़ी रही है। हाँ बच्चा, इहो लड़िका समझदार है। हाँ? ओकर पेटवा पिरात रहते दिना भर। कहाँ ही बिटिवा? मूड़ पिरात रहते। बिटिवा कहाँ ही? घरवा में लेटी ही, कुरिया में। कुरियो में लेटी ही। चलत ही हमका देखा पट दे। आ देखी तोहार बिटिवा। बाबा उठियो नहीं पाई थे हम। अरे आप उठो बच्चा, कोनो मेर। आओ, चलो। उठाई दी? अरे चला पट दे उठो। आओ। कौन ये कुरिवा? हाँ बाबा, ये कुरिवा। आओ देख। कहाँ ही माई? हाँ, ये कुरिवा में बाबा। हाँ, तो चलो अंदरवा। अरे हम ना जाबे बाबा, हम देखी थे अपने बिटिया के तो हमें बहुत मुहा आवत है, बहुत तरस लागत है। हम खुदे रोवे लागी थे देख देख के। हाँ, तो यहीं रहो, हम देख के आई थे। हाँ, तो जाओ बाबा। हाँ। ए लड़का, तू बाहर रहो, यहीं रहो। ए बच्चा, का भवा? लेटी रहा, लेटी रहा, फूके दो, पहले फूके दो। हाँ? बाबा। चुप। बोला ना। कुछ आराम भा? पिरात इहाँ, आराम इहाँ करत है बाबा तू। थोड़ बहुत इहाँ पिरात है। और का दर्द है? बाबा, हैं? ज्यादा हमें झाड़ फूक ना करो। हैं? झाड़ फूक के माने पड़े हैं। उठ के बैठ। का भाई तू है? हमें ज्यादा झाड़ फूक ना कराओ। हाँ। अगर हमें ठीक करे के है, तो हमें ले चलो कहीं घुमाई लाओ। हाँ? हाँ, हमार अम्मा कहीं जाए नहीं देती। तू बीमार नाहीं हो? नाहीं, हम बीमार नाहीं हैं। नगाड़ा बनाई हो? हाँ, हमार अम्मा कहीं जाए नहीं देती, घर में चुपचाप रखत ही बंद करके। तोहे कहूँ जाए नहीं देती? नहीं। घूमे चली हो? हाँ, घूमे ले चलो, ठीक आ जावे। हमरो मन कहत है घूमे के। ले चलो। कहाँ चली हो? तू जहाँ ले चलो, वहाँ घुमाई ले चलो। बस? कसम खाओ। तहार कसम खाई थे बाबा, जहाँ ले चलो, घुमाई लाओ हमें। हाँ। हाँ। ए माई, मुँह वही तरफ घुमाओ तो। हाँ, यार ना देखियो, हाँ। ई लागे चला जाए। हाँ, ई लागे चलो बा, फिर हम कबो ना आइबे यहाँ। हमरे घरे रहो। तोरे घरे ना रहबे, तू कहीं बाहर लेके चलो घुमावे हमें, घरे ओरे ना रहबे हम। हमार अम्मा कहीं जाए नहीं देती, घर में बंद करके रखती। आओ, आओ। माई, ओर मुँह करो, हाँ, आओ। आओ, आओ। बाबा, अरे बाबा, बिटिया ठिकान थोड़ बहुत बाबा। ई बाबो नहीं बोलत है, का बताई। अमना। का बा? अरे अमना देख, बहिनी थोड़ा ठिकान ही। देखी दे। देखो अंदर बा, तनी सा देख लाला। हे आजी हे। हाँ। ना तोहर बिटिया ही ना बाबा है। सच कहता बेबू? हाँ, अब्बे है देख के आए हैं। चल, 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 देखी तो। चलो, चलो, चलो। ए यार, देखो, है ये ना है कोई। अरे राम, कहाँ ई बिटिया लेके भाग गए बाबा? ई बाबा देखे आए रहन कि बिटिया हमार लेके भागे आए रहन। हमें सूझतो नहीं है, हमें चश्मवो नहीं मिला हमें। तोहर बिटिया मोबाइलिया वोबाइलिया लेके गई? अरे मोबाइलिया हम बगलिया में चार्ज करे के दिए रहन। तब अब ले गए, वो ना मिली। अरे का करी बाबू? ना। बहिनी, का गौवा में जवाब देबे लाला? बाबो बहुत हरामी रहा। अरे भैया, वो तो सगरो गाँव के देखत रहन, हम जानित कि एह मेर के बाबा हैं, त हम कबो ना अपन बिटिया देखाई, हमार बिटिया मर जाइत त मर जाइत। अब ना परेशान हो। हाँ। ई दहिजरे के पूत मर जाते, ऐसा पूजा के नाम पे धंधा करत है बाबा। अरे उछिन हो जाते, मर जाते हरामी। हाँ? मुँह में किरवा पड़ जाए, पूरे देह में किरवा पड़ी बाबा तोहार। तू जे हमार बिटिया के लेके भागे हो, कहिते कि तोहे मिल जाता तो तोहे बाबा हम डंडा से मारित इतना। अब काव करी, कहाँ अपन बिटिया खोजी हम? बाबा तोहार नाश हो जाई, नाश। तो भैया लोग, आप लोग सावधान रहें वैसे, और ऐसन बाबा ऐसे हुआ था भैया, आप इनसे सावधान रहें। धन्यवाद।